शिवताण्डवस्तोत्र असैन्मेण्ट् 8 to 15. नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत् कुहूनिशीतिनीतमः प्रबन्धबन्धुकन्दरः निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्दूर कलानिदानबन्धुरश्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकाളിमप्रभ विलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्दरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मखच्चिदं गजच्चिदान्तकच्चिदं तमन्तकच्चिदं भजे अगर्वसर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयत्वदभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वस द्विनिर्गमत्कृमस्फुरत्करालफालहव्यवर् धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डवः शिवः दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजो गरिष्ठरत्नलोष्टयो सुहृद्विपक्षपक्षयो तृष्णारविन्दचक्षुषोः प्रजामही महेन्द्रयोः समं प्रवर्तयन्मनः कदा सदा शिवं भजे कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विमुक्तलोललोचनो ललाटफाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् सदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपटं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रतगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः इति श्रीशिवताण्डवस्तोत्रम्।